सुनैना, ए सुनैना, ए सुनैना बिटिया, एक गिलास पानी ले आओ, पी ली तो। आई गे बुढ़ऊ हमरे कामे पर से, लाओ यही लागे बातचीत कइ ली, जौन टोला मोहल्ला के मेहरारू कुल फुसफुसात ही, अब हमसे बर्दाश्त नाहीं होत है। लिया सुनैना के बाबू पनिया। कहाँ गे मलकिन हमार बिटियवा? तुहें कौनो चीज के तो चिंता है नहीं, कामे पर से आओ, बिटिया से खाना मांग लेओ, खाए पी लेओ, फिर चला जाओ। अरे मलकिन, का भय, काहे इतना परेशान हिउ, बतैबू? कैसे ना परेशान रही बुढ़ऊ, तुहें पता है, सयान बिटिया जब घर मा है ई, तो कैसे हमरे नींद लागे? हमें चिंता ना रहे तो दूसरे का चिंता रहे? 5 साल होई गे हमरे बिटिया का बियाह भये, और न समधी कहियो आए, न कहियो फोन किहिन, और न गवन लइके गए। बियाह केहे रहे तो कहे रहे साल भीतरी गवन लइके जाब, और आज तक एक ठो फोन नाहीं आए। और इनके समौरी का सबके बियाह होई गए, सब अपन अपने घरे गई, एक एक लड़का के महतारी भई गई, और हमार बिटिया अबहीं तक नैहरवे में हियाँ परी बा। तुहें का पता बा बुढ़ऊ, तू तो बहिरे बहिरे रहत हो, घरे तो हम रहित है। टोला मोहल्ला के मेहरारू के सब जनी खुसुर फुसुर करत ही कि देखो हमरे सबके बिटिया अपन अपने घरे रहत ही, एक एक लड़के के महतारी होई गई और इनके बिटिया नैहरवे में हियाँ परी बा। बतिया तो सही कहत हिउ बूढ़ा, 5 साल पूरा हुए वाला बाय और कहे रहे ई बियाहवा के बदिया समधी कि सलिए भीतर गौनवा लइके जाब, और अबहीं तक न कहियो खबरिये दिहिन, न गौनवे लइके गए, न कहियो फोने वोने किहिन। तो लाओ मलकिन, पैसा कौड़ी दे दियो और मिठाई उठाई ले ली, जाई हमही हाल खबर ले आई, देखी गौन वोन कब तक ले जइहैं। ई तो बतिया सही कहे हो, हम तो फालतू में हियाँ टेंशन लिहन। यह बतिया तुसे हम आराम से कह दे होतेन कि जा समधी खियाँ हाल चाल लेके आओ, ले आए होते तो का करे इतना टेंशन लेतेन हम। अच्छा ठीक है, जाओ तू नहाए धोए के तैयार हो और जाई पैसा लेके आई और जाओ फटाक से और समधिन से अच्छे से बातचीत कइ लिहो कि गौनवा कब तक लेके जाबो, यक्के महीना बाकी बाटे 5 साल पूरा हुए मा। चिंता ना करो मलकिन, समधियो से समधिनो से अच्छे से बातचीत कई के और अच्छे से हम पूछ लेब कि आखिर गौनवा कब तक लेके अइबो। अहि रे मोरी मैया, राखे हमार बाप महतारी बाय, खवावत हमार बाप महतारी बाय, और छाती टोला मोहल्ला के फाटत बाय। ऐ कहा नाई बाटे कि बिटिया बाप महतारी के ऊपर नाई बोझ रहती, टोला मोहल्लन के बोझ रहत ही, उन्हन भतार काटिन के देख के छाती फाटत है। तीन नात हैं हमरे, लेकिन तीनों मा से ई ना, न छोटका मीजे, न मझिलका मीजे, खाली यह बड़का नतिया हमार मीजत है। जब देखो तब कहे, "लाओ नानी गोड़वा मीज देई, थकी गई होबू पिरात होए, लाओ हथवा मीज देई, लाओ मुड़वा मीज देई।" यह बड़के नतिया हमार सपूत है, और उन्हन दोनों मिला के एथू लायक नाई है, उन्हन तो कभो छूबे नाई करते। नानी हो, हयू तो तहार सेवा कई देत हई, ना होतिउ तो केकर सेवा करित? बूढ़े पुरनिया के सेवा करे का फर्ज होवत है नात नातिन के। नाती हो, ई सोच विचार बुद्धि संस्कार ई खाली बस तोहरे अंदर है, न मझिलके के अंदर है और न छोटके के अंदर है। नानी हो, जब से हम बड़ा भयन, समझदार भयनी, तब से तोहरे आँचल महिया हम पला बड़ा हन, तो तोहरे संस्कार न सीखब तो केकर संस्कार सीखब? और छोटके जने, मझिलके जने अम्मा के संस्कार पाए है, अम्मा के पूरा आदत पाए है नानी, और हम तोहरे आँचल में पलन है तो हम तोहार संस्कार सीखे हन। इहे तो कभो कभो हमहू बहुत सोचित है बेटवा, और बहुत हमें चिंता हुअत है कि हमरे बिटिया हुए हमार संस्कार काहे नहीं पाई। तहार बियाह कई के तहार मेहरारू नैहरे महिया छोड़ दिही कि गरीबे के बिटिया हुए, ओकर हम गौनवे नहीं लाइब, और छोटके के बियाह कइ ली, मझिलके के बियाह कइ ली, और ओकर गवन लाई के घर मा बैठाए हैं। नानी हो, छोटके भाई के, मझिलके भाई के अम्मा नीक सोचे हैं, तो हमरो बारे महिया नीक सोचिहैं, महतारी हुए हमार। यह बात ही तो तू जनते हो नाई बेटवा, तहार माई हुए हमरे बिटिया, लेकिन उनके अंदर कोटि कोटि चालाकी होशियारी भरी बा। तहार माई ललचही है, ललचही है बेटवा। ए बेटवा, तुहें अपने माई के होशियारी नाई पता है, लेकिन लियो जानी जाओ, तहार माई छोटके के मा, मझिलके के महिया दुनिया भर दान दहेज पाई, तो बियाह कई के और सदिये महिया ले आई, और तोहरे बियाहे महिया दान दहेज नाई पाई, गरीबे के बिटिया रही, तो यही मारा बियाह कई के छोड़ दिही, कहीं भिखमंगा के बिटिया हुए, वका हम नाई लेके आई, वहीं रहे, अपने बेटवा के कहूँ दूसरे जगह अच्छे से बियाह करब हम, जहाँ हमें दान दहेज मिले। तो हे हमार नाती, हे हमार बेटवा, तोहें हमार संस्कार मिला है, तो तू अपने मेहरारू के साथे ऐसे ना किहो। तहार ओकरे साथे बियाह भय बा, सात फेरा भय बा भैया हो, तू ओकर साथ ना छोड़ो। काहे से कि पाँचों अंगुरी बराबर नाई रहत, कब के गरीब होए, कब के अमीर होए, तो केहू गरीबे के बिटिया के बियाह गौन कई के ऐसे नाई छोड़ा जात बेटवा। ए नानी, अबहीं तक तो ई कुल हम जनते नाई रहन, लेकिन रुकी रहो नानी, हम तोरे नतोहिया के नंबर धरे हन, अब्बे फोन लगाई थे और लियो बातचीत कई लियो। ए माई, ई कुल कवन सहूर हमरे बेटवा का सिखावत हिउ? हे अम्मा, जब उनके कौनो चीज दिए का औकात ही नाई रहा दलिद्दरऊ के, तो का करे इतना बड़े घर मा अपने बिटिया का पतोह बनावे लागे, इतना बड़ा सपना देखे लागे? जब उनसे पहलवे कह दे रहेन कि अपनी लड़िका के शादी करब हम, इतना इतना सामान लियब, अगर इतना इतना दिए के होए तो शादी करो, नाई ना करो, तो पहले कहिन, "हाँ, हाँ, कुल दियब हम।" बाद में हियाँ हमें कुछ नाई दीन, होशियारी मारिन ना कि बियाहवा कइ दिया तो सदिया महिया लइके जाबे करिहैं। तो जब कुछ नाई दीन तो यही मारा उनके बिटिया छोड़ दिहन, हम नाई लइके आयन। अब भिखमंगऊ के बिटिया नाई लइके आइब हम, अपने बेटवा के कहूँ दूसर बढ़िया बियाह करब हम। यही बात के तो बिटिया हमें बहुत टेंशन होत है कि तू हमरे बिटिया हुओ। हे अम्मा, तुहें दान के चौरा बैठे के हुए, तू बैठो, हम दान के चौरा पहियर हम नाई बैठब। इतना बड़ा घर दुआर, इतना बड़ा धन दौलत प्रॉपर्टी बनाए हन, तो वैसे नाई बनाए हन हम। अम्मा हो, हमरे साथे बियाह भय बाय, और जो हम कहित है हमें कुछ नाई चाहिए, हमें कौनो चीज के लालच नाई है, तब काहे नाई तू मानत हिउ? तू ले आओ गौनवा। आहा, ले आओ गौनवा, यऊ मेहरी आशा है, हमें कौनो चीज के लालच नाई है। अरे तुहें कौनो चीज के लालच नाई है, हमें तो लालच है। इतना बड़ा पहराए ओढ़ाई खवाई पियाई के घर दुआर बनाएन है तो वैसे बनाएन है, तो बिना दाने दहेज लेहे हम बियाह गौन करब? ना लाइब हम भिखमंगा के बिटिया का, दूसर बियाह गौन करब जहाँ बढ़िया दान दहेज मिले। सासू अम्मा, हे सासू अम्मा। देखत हो, वह हमार छोटकी पतोह गोहरावत बा। अम्मा, अम्मा, सासू अम्मा कहत कहत ओकर मुँह नाई खियात। दुनिया भर दानो दहेज लइके आए बा और हमार इज्जतियो करत है। हे अम्मा, यह बड़कऊ से बतुआती है यू? का भय पतोहिया, का भय? हे अम्मा, दुअरवा जेठानी जी के बाबू आए हैं। भिखरिया आए बा, दलिद्दरवा आए बा, यही खरती आए होए कि हमरे बिटियावा के गौनवा ले आओ, 5 साल भई के पूछू नाई। चली देखी तो भिखरिया का करे खरती आए बा। सारी गलती, सारी गलती यही हमरे दमादे के बा। काहे से शुरुए से अपने मेहरारू के ऊपर दाब दोब लगाए होते, मार के राखे होते ई, तो इतना मनबढ़ी है न होती। वही इनके मना बढ़ाए दीन, यही नाता इनके रुपया पैसा धन के लालच इनके ज्यादा होई गए कि देखो छोटके के बियाह गौन कई के ले आई, बड़के कहिया वैसे बैठाए हैं। अब समधी आए हैं, भिखरिया भिखरिया बोलत है ये। आज इनके ऊपर ही दुई ठो तीन ठो इनके बिटिया होती, तो इनके ऊपर का बीतत, लेकिन इनके इतना धन के घमंड होई गए है कि का बताई कि हमरे बिटिया हुए, हम ही कहीं असक होत है। नाती तनका लगौते दुल्हन के लगा फोनवा, हाल चाल ले लेतेन। हाँ नानी, लगावत है फोनवा। हेलो। हाँ जी, बहुत दिन बाद हमें याद किहो, गोड़ धरित है। खुश रहा, सदा सुहागन रहा हमार मलकिन। तहार अम्मा भले हैं, दोनों देवरनिये हमार ठीक हैं, और नानी सास हमार ठीक हैं, तबीयत ठीक है? नानी हमरे तुमसे बात करा चाहत ही, लियो बतुआए लियो। हमरे नानी तुहें बहुत याद करत रही, बहुत मोहानी हैं। हेलो नानी, गोड़ धरित है। सदा सुहागन रहा बिटिया, दूधन नहा पूतो फलो, खुश रहा बिटिया। नानी, हमार बाबू गए रहिन, पहुँचिन? सुनेन है बिटिया कि तहार बाबू आए है, लेकिन हाँ बिटिया, तहार बाबू का करे आए है? नानी हो, आप कहिया खुदे पता चल जाए हमार बाबू का करे गए है। रखित है नानी, वह हमार अम्मा आवत हैं। अच्छा ठीक है, अब रखो, फिर संझा के फोन करब। अच्छा जी, नमस्ते। नाती हो, गाँव जवार के बिटिया हुए, फोने महिया बतुआत शरमात है। यह काहे कहिया कि अभी बियाह गौन नाई भय बाटे और मर्दे से फोने महिया हरदम चिपकी रहत ही। समझित है नानी, जाई देखी हमरे ससुर जी से हमरे माई कौन व्यवहार करत ही। नाती, अपने माई के निहायत ना किहो बेटवा, बहुत गरीब घर के बिटिया हुए। चिंता ना करो नानी, तोहरे बनवारी बेटवा जैसे हैं वैसे रहिहैं, कब्बो न बदलिहैं। यह बाती के तो हमें गर्व है बेटवा कि तुहें हम आपन संस्कार देहे हन, तू हमरे संस्कार से पला बड़ा हो। लेकिन यह बात के हमें बहुत दुख है कि हमरे संस्कार वो दोनों जने अगर पाए होते तो तोहरे माई इतना उड़ती ना और ना इतना उनके लालच होत धन के। ई बताओ, ई जब तोहार हैसियत नाई रहा हमरे घर मा रिश्ता जोड़े का, तो काहे हमरे घर मा रिश्ता जोड़ेउ है? चला आयो है मुँह उठाई के कि हमरे बिटिया के गवन ले आओ, गवन ले आओ। ना लाइब तोहरे बिटिया के गवन हम। ई हमार घर धर्मशाला ना हुए कि जेकर मन कहे ते आओ, जेकर मन कहे ते जाओ। ई हमार घर हुए, ना लाइब तोहरे बिटिया के हम गवन। अरे समधी, ई काव कहत हिउ? बियाह किहे हू अपने बेटवा के हमरे बिटिया के साथे। बियाह तो किहे नहीं अपने बेटवा के तोहरे बिटिया के साथे, लेकिन ओकरे साथे कुछ मांगो जांच किहे रहेन। काव देहेउ तू? Cooler, fridge, washing machine, bed, sofa set, mixer, सारा सामान मांगे रहेन। काव दिहो तू? काव दिहो? कुछ ना दिहो तू। खाली पाँच मुठा अच्छत दई के अपने बिटिया के बियाह कई दिहो। तो इतने महिया हम तोहरे बिटिया गवन ना लइके आइब। का बताई समधी, बहुत गरीब आदमी हन, यतरा हमरे दिए का नाई है, कहाँ से तुहे देई? दिन भर हम मेहनत मजूरी करीत है, रात महिया जौन हमरे जुहात है, उहे मिल बाँट के खाई के सब जने सोई जाइत है, कहाँ से एतरा दियब? अगर पहिले एतरा बताए देहे होते समधी, तो अपने बिटिया के तोहरे घरे हम बियाह न करित, रिश्ते न जोड़ित। अब बियाह कइ दिहन, अब का करी समधिन? कहाँ से हम तोहार डिमांड एतना पूरा करी? अगर आपन खेत बारी, घर दुआर, किडनी, गुर्दा, आँख, दीदा कुल बेच दी, तब्बो तोहार डिमांड हम नाई पूर कर पाइब। बहुत गरीब हन समधिन। का कहत हो? हम बताए नाई रहिन? अरे जौन तोहरे वर से अगुआ रहे ई, उनसे पूछो ई, उनसे सारा डिमांड आपन सब कुछ हम बताए दे रहन कि अगर समधी हमरे अतरा अतरा सामान हम्मा दिए हैं तो हमार रिश्ता पक्का समझो, और अगर ना दिए हैं तो ना पक्का समझो। और तू कहत हो हमसे बताए नाई रहे हो।